अम्मा, काऊ बने? का बने? हाँ, खाना में। अरे, इतना भाजी बोवा बा, तबो तोहें का बने? दाल चावल नाई दे। और वो कहाँ हइन बड़का? सोवत हइन दीदी। सोवत हइन, उनका जगा के पठवा, और तू बहरे निकर के जिन आवा करा। दुआरे नाचत रहत हू हमेशा। ठीक बा। जा, उन्हें कह दो कि अम्मा बुलाइन है। ठीक बा। उनसे हम भिंडी लौकी तोड़वाई देता है, बनाओ। दिन भर सोवत हिन खाली। भेजा जल्दी से। बढ़िया उतना डलात ना ने का? मेहंदी लगाए हऊ। दिन भर खाली सोवइन के काम करत हू। का अम्मा, बुलाऊ है का? ओकर देखे के नाहीं, भाजी बीजी तोड़ ताड़ के दे दे बहरे, उ लुपुर लुपुर बहरे निकर के आवता। हमें का पता बा, हमें एको दे बताई तोहरे का? समझ में आवत नाहीं, ओकर बहरे निकले बिना कुदावत हऊ बहरे। किधा भी बड़ी हऊ तो कम से कम बहरे कमवा कइ लेवा करा। बुलाए हैं, ओका भिंडी तोड़ के जा दे दे, भाजी बनवाई, और कैसे बिन बुलाए हैं? भाजी बनइही? हाँ। ठीक बा, लौकी, कोहड़ा, नेनुआ जो भी मिले, जौने मिले, भिंडी तोड़ के दे दे, मार फरी में। ठीक। जितना अड़बा उतना ही करत जइहीं, दिन भर सोई रहथिन। ई नाई कि ओका हेर हार के दे दे, बनवई खियावई। माँ बुढ़िया तौरो पगलाई गए, जब देखा नेनुआ भिंडी आँखी में गड़ गया, बोई दे लौकी, कतौ नेनुआ, कतौ भिंडी। बाजारे सब्जी ना मंगाई गया, नेनुआ भिंडी खाई बूढ़ा। हम आउ सबे का करत हऊ दीदी? अरे छोटका, तू का करे चली गया? वो भाई बुढ़िया देखे चरचराए, तू जा देखत रहे दीदी, कैसे भिंडिये तोड़त हो। अरे भिंडी तोड़ब ना देखे हो, ऐसे देखा दीदी हो, बुढ़िया नाई का कटहर ओटहर मंगाई, ये रोज भिंडी खात है, जीवो ना ओकर उबियातई। ओका जीव ना उबिया, तहा जीव उबिया जाए, मसला उसला उ नाई खाते, उ नेनुआ भिंडी बोए बा, करैला बोए, उ खाए। ये नेनुआ भिंडी खाए रोज। हाँ, तू जा, नहीं तो भाई बुढ़िया देखे चल्लाए, तू जा, हम तोड़ के लेके आवत है, जा। जब देखा नेनुआ, भिंडी, करैला, ये खइहीं और कुछ नाई बोए हैं। जा, हमहू न तोड़ब, तनके बा अपन खइहीं। ए दीदी, ई का करत हऊ तू? चाउर बीनत हई छोटका। राहे दीदी, तू राहे बीनै के, तू बहरे के काम करथू ना, हम अंदर के कई लेबै। अम्मा हमें वैसे भी बहरे नाई निकरै देतिन, हाँ, काम कई लेबै। कब है, जब तू नाई आए रहो, हम बहरे भीतर दुनू कई लेत रहे, अब हमसे नाई रहा जाता कि ना राहे दीदी, हम आई है ना, हम खूब काम करब। अम्मा बे बहरे ना निकरे देतिन, जब बहरे निकरे देई ना, हम कुल अपन काम करा करब। जब निकलू तब करू, अबे त हम बाही ने दुनू जने मिल के काम कर लेब, जल्दी होए। नाही दीदी, तू जा अपन गइया के कोयर डाल दे, हम बीन लेब। गाय ओय कोयर हम नाई काई है, दुनू जने संगे मिल के काम करब, जल्दी जल्दी काम होए, सहराई जाए, खलियाई जाए दुनू जने। नाही दीदी, तू ना जा ना बजड़ी काट आवा। बजड़ी त हम कटबई करबई, ई करवाई ले कमवा जोने अंदर तुहू फट से बनाई के निकल दीदी, हम बनाई लेब, हमें कई घंटा लागे बनावे, हम नीक बनाउब ना, अम्मा कहीं बहुत नीक बनवत है पतोहिया। उ त हम जानत है तू छोट हऊ, बनाई लेबू, लेकिन हम करवाई लेती सही रहत है। तू नाई रहू पूरा बाहरे के अंदर के कुल अकेले कई नाई, भैंस गोरू जितना इन कुल खियाई के 8 बजे खलियाई जाई राती तक। नाही दीदी, हम कई लेब, जा तू आराम कई ले। ना जा बजड़ी काटी आवा। बजड़ी काटे त जाता ही है हम। जा काट। तू कहत हऊ तब कई ले, बीन ले जात है हम काटे आई बजड़िए। ठीक बा दीदी। ई दीदियो ना हमें एको काम नाई करे देतिन, अपनो बहरे करी, घरों में करी, हमें करे दे त बढ़िया बा। कहीं दा दीदी हम बीन ली, हम बीन ली, हम बिना तहित बनवई नाई देत ही खनवई। सबके जेठान हइन झगड़ा करथिन, लेकिन हमार जेठान बहुत नीक हइन, हमरे संगे काम करवाथिन, घरो करी, बहरो करी, हमरे संगे लपटियाबो करी, खाना बनवई देते। हम कह दा दीदी चाउर बीन दे, कहथिन नाही राहे द बिनई के। हमार जेठान बहुत नीक हइन। कुल कपड़ा झुराई गवा बा, दू दू जनी घुसुरी हइन, घरे में बैठी हइन। इनाय बदरी सदरी घेरे बा, जाई कपड़ा सपड़ा उतार लेई। ए दुल्हनिया, छोटकी, का जानी का करत जात हू घरे में बैठ बैठ। का अम्मा, तोर सबको देखात ना, कपड़ा झुराई गवा बा, उतार के ले जाए, चौपत के धाई दे। बर्तन माजत रहे। बर्तन माजत रहे। देखत हो बदरी घेरे आवत है, वहाँ पानी बरसे लागे तब। ठीक बा, उतार लेत ही। ले जा चौपत के धरू अच्छे से सबके कपड़ा। ठीक बा। एक तो बुढ़ना माई आ रहे, उतार नाई पाइन है। कपड़ा उतार दे पतोही, कपड़ा। कपड़ा उतार ले। दीदी फोन। हाँ दीदी। हाँ बिट्टी। का बा दीदी? अरे बिट्टी, हम आज आवत ही। ठीक बा दीदी, आवत हऊ? हाँ, दबाने त नाई? नाही। अच्छा, ठीक बा, तब पूड़ी उड़ी खूब बनाए रहू, आवत ही ना। ठीक बा दीदी। हाँ। ठीक बा। एक तो दीदी आवत हैं, कहथन पूड़ी बा खीर बनाए रहा। अब हम का पूड़ी बनवाए, त हम कहीं पूड़ी खाबू? चली अम्मा से पूछ ली। ए दीदी, हियाँ आवा। का बा छोटका, कैसन बोलावत हो? दीदी, हमार बहिन आवत हईन, कहत हईन पूड़ी खीर बनाए रहा, हम आवत हई खाब। त का भा, बनाई ना बने? अम्मा से पूछब, अम्मा हमें बिगड़बो करिहीं। खाए बिदा अम्मा रोके हैं? नाही, जाइके बनाई ना आवे। नहीं आवे तोहरे बनवे, हमें बतावा, हम बनाई देई जवन नहीं आवे। खीर बनवे, पूड़ी बनवे, कचौड़ी बनवे, और दूध न होई त मंगाई देई हम, पनीर उनीर मंगाई देई, बनाई ना आवे। ठीक बा दीदी, तब अम्मा से पूछ लेत हई, तब बनाउब। अम्मा से का करे पूछबू? अम्मा थोड़ू कहेन कि केहू आ जाए त ताला मार के रखे रहबे, न देबे तोहई हम। मर मेहमान आवत हन, केथा बिदे घरे पतोह रखे हैं, जौने जाए उनसे पूछे, जहाँ खेते कियारी हैं, लुक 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 जाबू उनसे मांगे। ठीक बा दीदी, चला बनाई लेत हई। तोहरे नहीं आवे बनाई त इहो बताऊ, हम बनाई देब जौन नहीं आवे। तोहार जैसे बहिन वही हमारा बहिन है उनने। ठीक बा दीदी, चला संगे संगे बनवाई ले। हाँ, बनवाई देबे हम। ठीक बा दीदी। अम्मा से पूछे जरूरत थोड़ू न हउए। केहू आ जाए, चली जाऊ खेते कियारी, चाहे जहाँ रही अम्मा, वहीं जाऊ पूछे, अम्मा हमार बहिन आवत हन, अम्मा हमार भाई आवत हन, त का बनई? ठीक बा दीदी, अम्मा से ना पूछब, चला। हाँ, चला बनवा जा। ठीक बा। चला बेटवा, चला बढ़ चला, मौसियाने चलता है ना, ऐसे एकदम रहा ना। तोहरे मौसी किहाँ ना बेटवा, नेनुआ में पानी नाई नाई बनत है जाना, जवन वो सब फीका फीका खात हन कि का कही। इतना ही नाई बेटवा, तोहरे हियाँ मौसियाने में कोहड़ा, नेनुआ, करैला में कुली में पानी नाई नाई बनत है। हिसाब से खाया, नहीं पोंका ही लगबा, हड्डिये बची भी हो गल जाए, ठेठरई बचब तोहार ना। अउ हलेर के ना खाए ला, पोंकई लागा डगरे भर पोकतैया बा ना। हिसाब से खाया, प्रोटीन वाला चीज खाया। कह दिहे मौसी नेनुआ कोहड़ा हम ना खाब। और एक ठे बुढ़िया बाटे, बड़ी डाइन बा, ओकर अचरा उचरा पर्स उर्स कुल खाली कइ दिहे बेटवा ना। ठीक हो। हाँ, लागत है हमार बेटवा है। मम्मी तोहार ऐसे, तू ऐसे टिटिहरी खाए पिए जे बेटवा। चला, या देखा मम्मा लोग सब जात हन, विदाई सबसे छोर छोर मांगा करा, डगरे में ऐसे पहट लेवा करा, मम्मा रुका, मम्मा रुका, 10-20 कुछ तो मिले। चला मौसी घर आई आवा। चल बच्ची, चल बढ़ चल। हे मम्मी, हे मम्मी, कोरा ले ले। घोड़ा ऐसा ही है ना, दिख गया तो है कोरा ले ले। ये 8-9 साल के भैया तब तू डोला है, कुपोषित हो गया रहा। कोरा लइ ले ये बेन्हाई। इतना दूर से दौड़ाई चली आए, जानता है पैसा कौड़ी नान कहाँ से गाड़ी घोड़ा करी। अब इन्हें नदी के चली लाद ले, नान खोता ती हो चला। जितनी बड़ी खम है ये कान्हे बराबर हो जाता है, कोरा लइ ले तो हैं। अब हगवास उगवास लाग हो कई ले है, वही चलता ही मान नाई संडास नाई बनाबन करे अब आई। हम दोपहरिया में खेते में ना लिया जाब तो का। आओ। और घोड़ा सही है तब कहा मम्मी कोरा लइ ले। अब मौसी खिए ना कायदे से रहा। हाँ, मौसी खिए ना बच्ची, जैसे तोका कोरा मौसी ले, मूत दे, मजा आई जाए, उनका साड़ी फाड़ी गंदा कइ दे ना। आओ। का रे सारे, त देखे में खाली डांगर कहे, ओजन है बहुत। बपवा गा है, जैसे बपवा तोर ऐसे बा। देखे में हन भाटा है, वही कहा बा ना, भाटा बाढ़े न त लुढ़ा बाऊ न करे। आवा नदी ग्याड़ू, अपना दमा लगाओ। उठ गया पहलवान, नदी ग्याड़ू। चला, अब सही है ना? हाँ, चला, पकड़ ला हमें, कंधा फाँद दे, हाँ, चला। जवन बेटवा पाए है, बापे गवा नदिये गड़ा एका, चला, ढोआ बुढ़ाई दाई ले। चल बच्ची, चल। हाँ, हमें पेशाब लाग बा। हगी मुती मारा ही नदी ग्याड़ू। पेशाब लाग बा। चारों कदम चले नाई, तब से हगवासा मुतवासा काहे ना भाई तोकर रोके रहो। मौसी के ऊपर करे। मौसी जब तोका कोरा ले ले, कहे, "हे मौसी, मौसी," पेशाब बताए जिन सारे, बताए देबे तब तक मौसी जाए कराई दे, ऊपर ही कह दे हे। अब तोका का बताई, हम खुद ही आधा घंटा से रोके है। चल, मौसिया ने करे, आओ। चल बच्ची, चल, बैठ, तै ललके बैठ, हम करिए पे। ए बहिन, बिट्टी, अरे खुश रह जिया, मौसी गोड़ धइले। हाँ। दीदी, आई गऊ? हाँ, देखात नाइन का बिट्टी? रुका, पानी वानी लिया। हाँ, लिया बा पानी उनी। देख ले हे बच्ची, है मौसी हईन, इन्हीं कोरवा मुतई बे तोका ना। हाँ। दीदी, पा लागी। अरे बहिन, खुश रह, बड़की मौसी। ला दीदी। हाँ। हे बच्ची, ले पानी पीऊ। मम्मी, मुत्ती लाग बा। अरे, सारे चिल्लाए देबे का? वहाँ तोका मौसी कराए ना। चल, पियो, पानी पियो। मुत्ती लागे दे, पनिया पीबे जोराए। ले पियो। मम्मी, जोर से लाग बा। जोर से लाग बा, धाबे रहू बा, मौसी कोरवा ले, तब चुल्लस मुत दे ना। ले घुड़कू, ले। खो, खो, खो। अपने हियाँ भले दुइये रोटी खात रहेंगे, चाप के खाए ना, शरीर बनाए ले। ए बहिन, ए बिट्टी रे, सोचत ही ना, एका यहीं छोड़ देई। ठीक बा दीदी। मौसियाने रही तई पढ़ाओ लिखाओ, तोरे अबई लड़के बच्चा नाई हन ना, इनहू का अबई नाई हन लड़के बच्चा। हमरे बेटउए का आपन बेटवा मानत जे ना। हाँ, तो हम सबे तो अपने बेटवा मानत ही। बैठे बैठे बहिने समान हउ, ले पकड़ा गुड़ खा। अ ला खा तू पानी। बैठ बिट्टी, ले भैया अपन पानी पीऊ। पिए हाँ। ले और पी ले। हाँ, पीऊ। तब अ ला गुड़ा खा। खात ही गुड़ उड़ हम नाई खाइत। पानी पिए रहू ना, जौन जौन बताई याद रखे कुल। हे या देखा, हे बहिन, छोटकी बहिन, हे देखा टी शर्ट पहिनाए हई, चार चार ठे नई नई धरे रहे, कहत है नाही, हम छोटकी मौसी क हाथे पहिनेब, अब तू खरीद के जवन देबू, उहै पहिनही। ठीक बा दीदी। इतना ही ना, कहीं जौन बड़की मौसी बा, ओसी हम जींस लेबै, टी शर्ट लेब, जौन जैकेटिया वाला नाई है, अंदर से टी शर्ट, ऊपर से जैकेट, बड़की मौसी से ऊ लेही ना बेटवा। हाँ मम्मी। देखू। हाँ, देवाई दे बेटवा, देवाई तो कुल देवाई। हो, इनका ही छोड़ दा, हमसे इनका खूब देख। हम तो खुद ही वही चाहत है। ला, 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 पा। पूरा ना लू दीदी। गुड़ उड़ नाई खाइत, कपड़ा लत्ता ना। इही बिना देखत हूँ कुछ लइके आई है, छुच्छा ही आए। तोहार साड़ी पहिनेब, ए त खुदई साड़ी देही कि नाई बिट्टी? देबै, देबै दीदी। हाँ। ए दीदी हो, रहतुन हम कहत। त कहाँ हम जाता ही है रे बिट्टी? 5-6 दिन रहब, एका ही नाम लिखाए उखाए के तब जाब। ठीक। हाँ, छोटका जीजा हो? दीदी बम्बई है ना। अच्छा, हे बच्ची पनिया पियू? का चाहत हऊ छठिया मुद्दी? अरे मोरी माई रे, बेटवा त हमरे यम नदी ग्याड़ू इतना रफ्तार बनाए बा, बोतल ले आई होता। धर पानी। ला, ला। फेंक गुड़, फेंक। नहीं त बापो कहू लगबा नदी ग्याड़ू। जा खेला तू, जा। खेला। यहाँ बैठे। जा तू बहिन। जाई। पूड़ी उड़ी के तैयारी करा। हाँ, कुल तैयारी बा। हाँ, जा। अरे का भय का? पुड़िया कचौड़िया के बनाए से? हम दुनो जने मिल के बनाए दीदी। अच्छा, मतलब ओ बनवथिन कि तई बनवथे? हम बनाई थे दीदी। ओ नाई बनौतीन? नाई। अरे घपोचड़, तू पगल चोद हऊ माई नहीं ते। यही बिदत हम इतना दूर से पैदल पैदल आए हैं, तोहई सहूर सिखवाई, कुकुरी नहीं ते। हमरे ही छोट बहिन हऊ, हम देखा कितनी चालाक, और तू घपोचड़। दीदी हो, अम्मा कैसे बाहर निकले देखा, अम्मा बाहर ही ना निकले देतिन। अरे बाहरे ना निकले देतिन त और नगद में बहरवा निकल के माई तू का करबू? अबई कूदी हऊ बहरे निकले बिदा, 4 दिन बहरे निकलबू ना, बुढ़िया का आदत पड़ जाए, तब कहे जो कोयर काट, घमी घमरी बजड़ा कटवाई ही, गेहूं धान जब कटवावे लगी न माई, हइटिया नाई बढ़ी, तोहर बुद्धियो नाई बढ़ी क्या? तोहसी ज्यादा चालाक त हमार ननका बा। और जब तक तू कोरा म न लेबू, तब तक उ खाना न खाए। रस्ते भर कहता, "यह मौसी कोरा म जा, मौसी कोरा म जा भाई।" तब न मूते। जानू? दीदी हो, बताई दीदी के कई कोरा म बैठाई दू ना? नाही, उनकरे कोरा म का करई? अच्छा बतावा, तोहार सगा लगा हवै कि उनकर? नाही देखा छोटकी बिट्टी, अगर तोहई हमरे बेटा कोरा न लेक होय, त कौनो बात नाही। नाही दीदी, हम लेबै। हाँ, मुतवावे बिन तैयार है ने त। लेबू ना? हाँ, तू कोरा म लेबू तबे हमार बेटवा खाए, इतना हमार नगद के बेटवा। काहे दीदी, नीचे बैठ के नाही खातेन का? नाही, कहे ना कोरा में मौसी के बैठब तब खाना खाब। कोरा कोरा ढोए बे कम डोलत है। बेटवा, उहाँ जिन कराबै। का दीदी? अरे, उ कनवादी करत रहत है ना, जानत हू, ननियौरे मौसियाने गदेला आए ढीठ होइ जात हैं। हाँ, त तोहई का कहत रहे, काम धाम तू एक्कौ जिन करा करा, ससुइया बोले कामे बिदा ना, बेलचा उठा के मार नकुरा सकुरा फाट ही जाए। ठीक बा। और जेठनिया जवन इतनी बड़ी के बाटै ने, ऐसे ताकत हुओ का, उहू के काम साम अड़वै ने, उल्टा जवाब देवा करा। कद मारब त नीचवा के दतवा टूटे, ऊपर टूट जाए। लेकिन दीदी, अपनो कौन आए काम करते हैं, कुल हम करवावत हिन बूढ़ा। हाँ, तोहई पता ना होए, तोहरे बियाहे कैसेटी में हम ध्यान से देखे रहे बहिनिया, तोहरी जेठानी के नीचे के दाँत गायब बा। उ त तोपे रहत ओठवा से। न पतियाऊ त ऐसे कहीं खींच के देख लिहू। ठीक बा दीदी। हाँ, अउ ऊपर तोड़ दे, जौने हंसाई खिड़की खुले, हवा जाई अंदर। ना? ए दीदी हो, भाइयों के अपने कोरा में बैठा खियात हू का? हाँ, अउ मौसी कोरा में बैठ के उ खाए ना, हमरे बेटवा कोरा में बैठाई के, अउ उ दाल चावल इंडी भिंडी ई कुल नाई खात है। हाँ। दूध भात अउ पूड़ी कचौड़ी ई कुल खात है। खीर बहुत बढ़िया पियत है। आज खीर बनाई का, सेवई बनाई दुहू, परा उरी कवच उकवच बनाई दुहू, गोइठा बनाई दुहू, ऐसे ही एक एक किसिम 5 दिन है, 5 दिन अच्छा अच्छा बनवा, ओकरे बाद हम खुदे चली जाबई। ठीक बा दीदी। हाँ, अउ काम वाम जिन करा करा, जेठनिया से करावा, चिंता जिन करा, हम आई है ना, हम कुल संभाल लेबई ना। बा दीदी। कहि देइहीं, जब तोका बनवे बिदा हम का कहब? हम एकरे हाथे खमई नाई जमत, हम तोरे हाथे खाब ना। हाँ दीदी, सही कहत। मुँह में लग का हाथ हम ताली दे। हाँ। दीदी, हमरे अखिए मार दू तू त। अच्छा, इहे अखिए तोर नान नान करत मार के हम फोरे रहे ना, कबो कबो छोट होइ जात होए। हाँ दीदी। अरे छोटकी बहनिया, माफ कइ दे रे, तबो तोर बियाह त अच्छे जगह कराए देहे न, तब फिल्टर उल्टर मार के। ए दीदी, बैठी रह, खाना लिया। हाँ, हमरे बेटा वो कोरम बैठा खियाए दे। ठीक बा। हाँ, जा। अरे वाह बहनियौरी आए के बाद अइसन लागत है कि हाँ, हमरा ही दबदबा बा। ई घपोचड़ी न एका बहकाए के न मना कहत एकर गहना गुरिया कुल उतरवाए ले। पागल गेगल हबै की। अब एका चढ़ाउब बढ़ाउब और एकर घर बिगाड़ब तब मजा आए। ए बेटवा, यहाँ बेटवा, यहाँ आउ। कहाँ कूदत है, मूते त नाई, पेशाब त नाई करे न भाई? अबै जिन करे, जब मौसी कोरा में ले न तोका तब करे सुई से ना। हाँ, बेच दे साड़ी, तब मजा आए, देखाए तब मौसी कई साड़ी धरे तोर कि नाई। हाँ, चल, चल, कई भूख लगवाओ। हे छोटकी, यहाँ आव। का भा दीदी? जब से आई हिन, तब से देखत हऊ दीदी के लगे बाहू तू। आवे के नाई, खाना ओना हम बनाए भे पूड़ी उड़ी। चला हम खाना दे दे, तू पानी लिया के धई दे। रहे त हम अपने बहन के दे लेब, वहाँ कुछ मिला के दे देबू तब। अरे छोटका, ऐसे कैसे बोलत हो? हम जैसे तहार बहिन वैसे हमार बहिन। रहे त हम अपने बहन के दे लेबै, खियाई लेबै, पानी ओनी दे देब। हट तू। इतना दिन त नाई बोलिन ऐसे, आज अपने बहिनी के देख के मार उड़त हईन, खाना दे ले, पानी दे ले, कुछ मिला के दे देब। जब उनके देत रहे तब नाई मिला के देत रहे, अब इनके बहिनी के दे देब त मिला के दे देब। इनका बहिन हमार बहिन भइन ने, कैसे ऐसे बोलत हईन? चलत हई अम्मा के बताइब ने, ऐसे बोलत हईन। इन्हन का जानी का तोरिन है, बड़ा बड़ा भिंडी छोड़ दिहिन, नान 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 बतिये तोर के लेके गइन है। दै छिनारी के दिनौ रात भिंडी भिंडी, इनकर त मन करत है नकुरवा न भिंडी में धई बोर देई, नहीं त रगड़ देई। अम्मा, पा लागी। खुश रहा, कब आऊ? अरे अबई अउतई तही, जब तक तोहे देखे नाई अम्मा, तब तक हम पानी नाई पिए। बहिनिया हमार लिया गुड़ उड़ धरेस, लेकिन हम कहे बिना अम्मा के हम पानी पी लेबै का? भाई अम्मा, हम बोलत हई तू भिंडी में जूझी हऊ। अरे त जा पिया पानी ओनी, बहिन त बाटिन तोहर घर में ना। अच्छा, का घमंड नाई चूर होता, इनकर घमंड त हम चूर कई के रहबै। न तोहे छोटकी पतोह से ऐसे कुछ आए ना, त कहू बुढ़ना। चलत हई बताइब ने, बताइब उनकर। हे मम्मी, सुनत हऊ? का दुल्हनिया? उनका बहिन आई है छोटकऊ के, हाँ, त खाना आए रही हमरे लगे। हाँ, त खाना पानी बनवाइन है, कहिन है खीर बनाई दे, पूड़ी बनाई दे, कचौड़ी बनाई दे, बड़ा बनाई दे। हम कहे चला छोटका मिल के बनवाई ली, दूध दही न होई त मंगाई दे। मंगाए उंगाई दे, बनवाई दे कुल मिल के। जब आइन हम कहे चला अच्छा देवाई दे, तू हम खाना दे दी, तू पानी दे दे। कहत हन, हमरे बहिनी के तू खाना पानी जिन दे, हम दई लेबै, कुछ मिलाई के दे देबू तब। अरे बाप रे, ऐसे कहत रही? ऐसे हमें कहत रहिन, इतना दिन नाई देहे, आज उनके बहिनी के मिलाई के दे देबे, कुछ खाई लेही। ई कैसे बोले से? जैसे उनकर बहिन वैसे हमरो बहिन भइन ने अम्मा। का खाना पानी दे दे, जो खियावत, जो बैठावा आराम से। हम सोचे मिल के दुनू जनी करवाई लेब, जल्दी जल्दी हो जाए, माज धोए के सोई जब रात होए वाली बाटे। अरे तू ना जानतू, ओकर उहे बड़की बहिनिया है ना, मोटकी जवन है, उ झगड़ाऊ नंबर एक बा। जैसे आपन घर बर्बाद करे बे ना, वैसे ही आए बे बहिनिया औरो घर बर्बाद करे। उहे सिखाए पढ़ाए होए, तोहे का मालूम? इतना दिन त हमार पतोह कतौ उल्टा जवाब देस का? उल्टा जवाब का, ऐसे हमें ढकेल दिहिन, कहिन रहाई दे तू, हम दई लेबै। चला हम पूछित ना बाउन से। हम पूछ लूहू, ऐसे कैसे कहत हइन? जैसे उनका बहिन भइन, वैसे हमरो बहिन भइन ने। तो ऐसे कैसे चले? कई दिन ऐसे चले? बहिनी के देख लीन बार बुतान इनका हो। हाँ, ऐसे हमें कहिन है। तब हम मिलित ना उनसे, हम पूछित जे अपन काम कर। ये आई हैं सिखबै पढ़बै, ई नाहीं कि कायदे से रही। ये जब आवत है तब हमरे घर में झगड़ा होत है, फूट डालत है। कैसे ऐसे कह दीन है? बोलाई तनी पूछी त। ए दुल्हनिया, छोटकी, यहाँ आओ। इनकर इतनी हिम्मत। का भाई बुढ़ना? करे कैसे ओका कहे है बड़की ठुनकिया देत है? ऐसे कहा? खाना पानी देत रही, तोरे बहिनी के मदद करावत रही, बनवास चनवास संगे संगे ना कहो, निकार के दे ला, कहे चला खाना दे दे, हम पानी तू दे दे, कौन बेजाय कहे से? काऊ हम गलत केहे, सही केहे है। काऊ सही करू है? हाँ। कहत हऊ कुछ कह के दे देबू? त और तोहार का ना? बहुत गाला चले लग। हम अपने बहन खियाए पिए, समझू नहीं, बूढ़ा नहीं साइड ले, तुम्हार साइड कबहू नहीं ले तू। तो ऐसे बोले चाहे? मारा बहन उकरा तार फाट जाए। अरे बहिनी रे, ई कैसे बोलत है रे? ई कैसे बोलत है रे? काहे ना बोली? मतलब तोर बहिनिया आए सिखाई दे बा का ये कुल? हमार बहिनिया का करे सिखाए? इतना दिन तो ना बोलत रहे। इतना जब से आए उहे झगड़ा लगावत लागत, तो कान भर देबा। अखियन चोक देबू का? चोक न देबै। ऐसे मारे बच्चा से बानू कुरी फाड़ जाता है, संजोग नाई। हमरा मुँह जिन लागा करा। बाप रे। ई तो मारे उठ गए बे, तेज होइ गए बे, तना बिच्छी से। ई के कुल गुरे गाँठ हवा, ये बहन सीखे बा। सही मार पतोहिया कहत रही तो इतना कभाऊ नाई बोलत रही। हे भगवान हो। कब है? कैसन अब सोच में बैठी हो बड़ी? अरे, उ तो हमहू कहत है, मार तो निकुरवई फूट जाए। ले, और छोटकी खाना बनवत है, छोटकी हमें पानी देत है, ले। हम कहत रहे, हमरे बाते पे ना विश्वास भा तो होई। ई जब से आए एकर बहिन, तबे से बर्बाद भई बे। जानो, वही चढ़ाए भड़ाए होए, इतना दिन कभऊ कुछ ना बोले से। हमें सबको न तोहार जवाब देस, ना हमार। इतना दिन कितने कायदे से रहत रही। जवन कही सुनू लेत रही तब ते। आज कहत हन कुछ मिलाई के दई देबू, और तोहू कहत हन मारा मुकुरिया फूट जाए। ऐसन करा ना, एका कुछ बने खियउबे जिन करा तू सभी, तब जाए मोटकी जल्दी। ए बड़की दीदी। का भा दीदी? अरे भलका तू त हमसे छोटा ही हो। ऊ कचौड़िया में नून नाई ना रहा का? हम नाई बनाए रहे, ता बहिन बनाए रही दीदी। ओकरे कहाँ सहूर रहा बनवई के? कहत रहे लियाओ हम बना बोले के तो सहूर बा ना, तोहरे बहनिया खूब। नाही अम्मा, बोले के सहूर नान, गूंग है गूंग। हाँ, खुरपी अस दांत लेके बोलत है। छोट बड़ी आँख न होते, बैती न ताकत हो तौरई। मतलब का भे, कुछ कहेस का? अरे, हमें कहत है, दांत तोड़ देब तोहार। इनका कहत है कि हमरे बहिनी के खाना जिन द, जहर माहुर दे देबू। अरे, ये कौनो कहै के है? अच्छा। इतना दिन कभऊ ना बोले से। मतलब असर करत हमार दवाई। ऐसे कह देहेसु, ओकर का मजाल, ऐसे कैसे तोहसे सब बतिया लेहेस? रुकी जा, ओकर कुकुर एक दतवई तोरित है। इतना दिन नाई बोले, जइयस तू आयो तबस बोले लागू। अरे, होई सकत है, सोचत होई बहिन आई बा, बढ़ चढ़ के और बोलत होई। लागत तो है कानून भरू। अरे हट तू अम्मा, तो हूँ कैसे बोलू? जैसे अपन घर बिगाड़े है, वैसे सोचत है, वो बिगड़ जाए। केहू घर बनाए ने पावत, बिगड़बो न करे, ई कुल हमरे अंदर नाई ने। 1 घंटा का बतियात रहू, आई रहू। चुप रहा, ज्यादा बोलही ना तो नौक लिया जाऊ अपने साथे, वहीं अपने माई बापे के कह दू। चल रे दुल्हनिया, आज उस बने किया जिन, कुछ जिन करे। अरे मोरे माई, ये त कहत ही लियाए जाऊ, हम खुद ही टिकैया यही बैठ के खाए बिदा, तहाँ ये हमरे संगे मुसीबत भेजे के चक्कर में बाइन। इनका के लिए जाए डोढ़ा के तना तना खात हिन। राशन न पानी, कोटा कोटी छोड़ाए कैसे मोटका भात खात ही, तब से इनहू के लियाए जा। बोलाई वैसे हमार दवइये काम त करता, जब आज कूचे बिदक कह देहेस त बिहान त कूचू देऊ। बिट्टी रे, बिट्टी। का दीदी, तार बेटौना मूत देस हमरे सड़िया पे। हाँ, अरे वैसे मूत देत है बेटउआ हमार। कुल छोड़, करे कुछ कहे का अपने ससुइया के? दीदी, जैसे जैसे कह रहा हूँ ना, वैसे वैसे कहे। हाँ, हाँ। सही है, तई जैसे जैसे कही वैसे वैसे करे। देख ले, 5 दिन में न तोका करोड़पति बनाई देहे, त कहे। ठीक बा दीदी। हाँ, अबे कूचे बिदा कहे कि ना बुढ़िया हाँ, के? कहे मारे तनु कुरुआ फाड़ी अबे जाए। खाली कहे ना, बिहान पलटा लेके मारे फाट जाए। और वैसे, ऐसे जैसे पलटा होत है ना, ऐसे खड़ाई मारे, ऐसे जौने कट जाए, इतना सुपुनखा की नैया। ठीक बा दीदी। वैसे सुपुनखा से कम नाई है तोर बूढ़ा। तो और का दीदी, रोज कर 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 सबेर मचाए रही। हाँ, तब? और तू हऊ गपोचड़े सहत हू। देखू, हम अपने बुढ़िया कैसे रोज चुटकी भर जहर नाई नाई मारी ने आए। उ मरद थोड़ा रही पागल, झूठा ही कहे किडनी खराब बा। उ त रोज मुसवा के दवाइये चाहिए, मिलाई बड़ा चाही कासी करहीन। खिया के टपकाई देहे धीरे धीरे, लीवर उबर कुल खतम होइ गया। अच्छा दीदी, हाँ। ऐसे करे रहू का तब अपने का? लोग संग? तई पहिले पलटा कई मार खटिए धइ लेई। जब खटिए धइ लेही, तब गोड़ ओड़ दबावे के बहाने ऐसे कई कैसे मसक देहे मुड़िए। हाँ दीदी, सही कहा। और तेरही में हमें जरूर बोलाऊ। हाँ, बुनिया हमें नीक लागत है। काजू वाजू डलवाऊ खूब। ठीक बा दीदी, तो इतना एक भगोना लिया के जब खाई ना। हाँ, और सुन, सब्जी उब्जी कुल जौन तेरहिया में बनवाए ना, गरम मसाला फसाला कुल बचे, बताए हलवइयन चोरी कइ लेथेन, हम कुल ले जाब घरे। हाँ, अपने घरे उठाए ले जाओ, हम यहाँ चाट डालब का? अरे बिट्टी, तहू न मजाक करत ही। हमरे बेटे को खनवा खियाए। और का खियाए? हमरे साड़ी मूत देन एक झउआ। जो बदल ले ना, ऐसा साड़ी तई बहुत रखे होबे कि नाई? और का ना? कई ठे धरे है? दुई ठे। बस दुइये साड़ी बा? तो और का, एक ठे पहने, एक ठे धरे है। नाही बिट्टी, तै डेरात है कि दीदी लइ ले। बिट्टी, सही सही बोल, 15-20 ठे बा कि 50 ठे, बोल जल्दी। साड़ी मेरे 50 ठे बा। हाँ, आई हऊ ना लाइन पे। ए छोटकी बिट्टी रे, देख, या दगही दगही साड़ी पहिनत ही, देखत है या गूलर तोरे रहे। जानत है तोर दीदी थोड़ा चोट्टी न है, गूलर उलर तोर के लई भगत ही रहे, कुल गूलर के दूध लग गा, चोपी लग गा। यहाँ दाई लंगड़ा आम खूब तोरे हई। लंगड़हवा आम नहीं तना तोरे बाबा वाले में से, कहे कि नहीं। अबे टुनगुइया बचिन बाटे एक दुई ठी। दीदी, तोड़े रहू तो रचिक लियाई होतू। अरे तोहरे दीदी से बचाई तब है ना, ले आई होतू। देख कुल साड़ी खराब होइ गई बा। अउ हम अपने घरे कहि के आई है, हमार छोटकी बिट्टी भले छोट बा, लेकिन जात की पाँच साड़ी दे कि ना बिट्टी? हाँ, पाँच साड़ी दे। ललचाइन हऊ दीदी तू त। बस अब इहे कहबू? पाँचों साड़ी तोहार औकात नाई रह गई। चार चक्का खड़ी बा, इतना बंगला बनवाए हऊ, खेत कियारी दुनिया भरे का, पाँचों साड़ी गऊ हट तू। हाँ, दुई साड़ी देत ले। नाही, पाँच ठे, पाँच ठे। ठीक बा, पाँच साड़ी लइ लो। हाँ, ठीक बा, जा, जा काम कइ ले। अउर जौन कही है, खड़ी पलटो ऐसे मारू, जा। हाँ, ठीक बा, ऐसा ललचाइन देखे ना रे बहिन। हद तेरी की, छोट के छोटा बहिन, सुनाई सुनाई मैं चली जात है। हमरा ना लालच पे का करी। ए बेटवा, यहाँ आवा, भले मुँह दिहे आवा, दौड़त दौड़त। का मम्मी? आउ बैठ, तहू ना एकदम भिखमंगई लागत है। काहे कहे मम्मी फटहा पहिन के चल? ई बतिया ना मौसी के सामने जिन कहि दिहे नदीगाड़ू, तहिन त कहे, हम कहे रहे फटहा पहिन के चला, जैसे फटा फुटा पहिनबा, देखिहीं दयइहीं, मयइहीं तोहरे पे, तब तोहे नया देवइहीं कि नाई। और सुन, जब तोका दुकाने पे लिया जाए मौसी देवावे ने, चाहे मौसा जाए, चाहे मौसी जाए, चाहे जे जाए, शोरूम में जाए, रोडे के छाप के जिन खरीदे, कह दे, "ई कुल हम नाई पहिनित।" मानत ही तोका रोज रोडवई पे पहिनाई था 50 रुपया जोड़ा लइके, लेकिन बेटवा शोरूम में जाए के 1000-2000 का कोट वाला लिहे ना, जौने बराते खोज जाए तोहरे चच्चा के। छोटकी चच्चा के बराते जाबा ना, के खरीदे, इतना पैसा कहाँ से आए? अउ अब यहाँ से चलबई त ननियौरे चलब, उहूँ से लहाया बेटवा ना। हाँ, एक और फाड़ ले थोर, कैसे तान ले, फटा फटा जना, पिछवा दे चीर दे। हाँ, ऐसे ई कुल कुल बड़ा बड़ा बिल कइले, जेतना फटा रहे, हाँ, गन्हात रे, चर्राही चर्राही गन्हात रे। तहे कहे रहे मम्मी, मौसी के ऊपर मुद दे। अरे माँ बेटवा, जेतना कही था तू ओतना ही चलत, बड़ा नगद बेटवा है, ऐसे ही रहा। अगर मेहर आए पे तू बदला त तोहे काटे, मेहरी की सारब जौ चलत ना। ऐसे करा, त मुद दिहे नदीगाड़ू, त जो लोअरवा जौन मांग के चाची के बेटउआ के लइके आई, ओका पहिन लेबा, ऐसे ही गन्हाबा। सब का कहे? तोहे केउ न कहे, हमई सब कहे, इनकर एक बेटवा आए बे, घूमत गन्हातई। इतना बड़ा होइ गया है, कहीं चड्ढी में मुद देस का? उ त जान, अब यहाँ त यहाँ ना, जवन तोहार दादी हईन, मौसी के का लगी, नानी लगी, उनकरे ऊपर किया ना। हाँ, जा अंदर देखा का बनब, कचौड़ी उचौड़ी लइ ले, दौड़ दौड़ खा, ठटरा उटरा आपन मजबूत करा। देखी खड़ा हुआ, तार पेट देखी, मोटात है कि नाहीं, खड़ा हुआ। आ देखा लपचा भवा बा। का रे बेटउआ, कैसे लोरवा इतना बड़ा बा? मांग मांग पहनाए हो का होए? ई बात खाली हम जानी और तू जाना और ऊपर वाले भगवान जाने और केहू न जाने कि मांगे है ना। हाँ, और खरीदे लागी थे तब चार बित्ता तोहे बड़े खरीदी थे, जरे 4-5 साल रगड़ के पहिने ना बेटवा। जा, कोल्ला उल्ला त नाई लाग बा? नहीं मम्मी। अरे जब खाबे न करबे त कहाँ से लागे? हचक के कचौड़ी की चाप चाप भरि ले, कूचा जिन, डायरेक्ट ली ले जा। वैसे नून फून नावा नहीं तब हींचे खूब चाप के, तोहन बिनत बनवाए है। या देखा ठेठरा बाजत जा। बपवई गहन जैसे इनकर बाप पी पी ठेठरा कहीं ना, वैसे ये लोअर पहिने बेचारा खींच दे त इनकर पापा पहिन ले। ए छोटकी दुल्हनिया, भूख लाग बा इनन, का जानी का करत ही, सुनते नाई। का रे? का होय बूढ़ा? बूढ़ा बूढ़ा जिन करू, भूख लाग बा हमरे, जा खाना लियावा। अबे अत्तल भरसाई भरू तब नाई भूख लाग बा। कैसे बोलत है रे? बोले के बुद्धि नाई बा का तोरे? कैसे बोलत है? का बोलत है बतावा? ज्यादा बोलबे तोर दांत ज्यादा चलत, मारब ना फाट जाबू अब। हाँ। मारा फाड़ जाई? हाँ। ज्यादा बोलत हो। अब हम मार देब चट्टे से ना सही हो। कैसे मार देबे रे? तई मार के देखावा तो। अरे मोरे माई रे, कैसे तू हमरे ऊपर हाथ छोड़ देउ? ऐसे उठाओ तोरे ऊपर हाथ। ज्यादा बोलत हू तू। का ज्यादा बोलत हई? हमरे ऊपर हाथ छोड़ता, मार दे समय। कैसे मारे है अम्मा के? बताई कैसे मारे? देखो, इतना दावा के नीमन होइ गए हैं। एक काम करा, वही के बहिनी के संगे अबहीं खेदा। हमें तेज से मार दीन है। अरे, हमें इतना जोर से लहाए से लाल होइ गया हमार गाल। इनके बहिनी के संगे भेजा, जौन आइन पढ़ावत हैं। बस कह रहा हूँ नहीं कि अबहीं के अबहीं बिदा करा, झोला फोड़ा हटावा इनकर यहाँ से। हाँ, जाए। भेजा।